जाओ माई, तुहे न जाने कौना नक्षत्र में हम्मै जन्म दियो रहा कि हमरे करम में दुख ही दुख लिखा है, दुख ही दुख लिखा है। कौनो सुख नाई हम्मै। यही घर में हम पलन बढ़न, आराम किहन, घर से गएन तब से हम्मै दुख ही दुख, दुख ही दुख। अच्छा, दलिदरवा घर के सभे आई त घर में रानी बन के रहती। हमें के दुखा बा दादा रे दादा, कौनो चीज हम घर से ले नाई जा सकित है कि कौनो चीज लेके चली जाई। आखिर हमार नैहरवा तो हुआ है। काहे नाई बोलते माई, काहे नाई बोलते? तुहे जानता तो सांप सूंघ लिहिस। का करी हमार बच्चा, का करी? इन्होंने तीनों के आगे हमार नाई चला। देखते रहो, कुल चीज हम जुहाए रहन, जब इन्होंने तीनों भतार काटिन हमार कौनो बानक नाई लागे दी, तो हम का करी? सोचना कि चुप्पे चुप्पे कुल लगाए दियब, लदाए दियब कुल यहाँ, ई रिक्शवा बलवाए रहन, बाकी लदावे नाई पाएन, जिस दिन कुल पहुँच गई डैनिया। हे माई, हमरे दिमागे में का आइडिया आवा बाटे। हम तीनों भौजी का सबक सिखाए के रहब। हम छोड़ नाई सकते हैं तीनों जनी का। अब बताओ, इनका लोग का तकलीफ हुआ, यहाँ ते सब न अपने नैहर से कौनो चीज लौती, लौती कि ना लौती? बोल माई, बोलती काहे नाई ते? हाँ, हाँ, बच्चा, तकलीफ हुआ त कौनो मेर का जुगाइबा करती, बाकी उ कुल बतिया इन्हन के समझ में नाई आवत है। अच्छा बताओ बेटी, तेरे दिमाग में का आइडिया आए है? हे माई हे, हम भैया के लगे फोन करब, फोन करब, अब कुल बात बताइब, कुल बात बताइब। हे माई, हम पहिले बताइब, ओसे पहिले तहीं बताए दे। हे माई, तनी बढ़िया सा नून, मिर्ची, चटनी कुल लगाए के चटाकेदार बनाए के तब खबर सुनाओ भैया लोग का। अरे ए बिट्टी, ई का कहत हो हमार बच्चा? पतोहियन का चुगली बेटउवन से करब त दोनों के बीच में यहाँ झगड़ा ठन जाई, झगड़ा, कलह किहे कोनो फायदा नाहीं हमार पुतऊ। इहे त तू बौरही बनी रहत हो, यही का त कुल फायदा उठावत हैं। अबहीं हम रतिया के तोहरे खटिया पे सूती रहन त तुमसे का का बताएन ना, समझ में है तोहरे? उहे उहे बतिया करो भैया से, इही लागे करो फनवा, इही लागे करो माई, नहीं हम तुहू से रिसियाए जाबे। हाँ ठीक है हमार बच्चा, हमरे याद आएगा जौन जौन तू कह रहे हो, इही लागे हम फोन करित है। हिला, हिला। हाँ, हाँ भैया, भैया, कनवारी हुआ कि सनवारी हुआ? अरे माई, तू आवाजिया नाई पहचानत हो, हम कनवारी होई बोलित है, कनवारी। अरे भैया, हम बनवरिया से, कनवरिया से, सनवरिया से, तीने से बात करे के रहा, तीने से। हम बहुत दुखी हई भैया, तो हमार हाल खबर लई ले, जान ले। अब काल का कुछ तोहरे महतारी को जाते का ना कहो कि माई हमार हमसे कुछ नाई बताई रहा। अरे बाप रे बाप, का भा माई, का भा तोका? ए हमार महतारी, बताओ, बता तुहे का दुख तकलीफ है? तहार तीनों पतोहिया में से के तुहे तकलीफ दीन हो तो बताओ। यही लागे, यही लागे हम फोन करित है, आ तीनों जनी का खबर लीत है हम। माई हो, अगर तुहे कनवारी, सनवारी, बनवारी सबसे मिलक है, तो 1 मिनट रुक जाओ, हम सबका लाइन पर लीत है और बात कर लो सबसे। हाँ, हाँ भैया, सबका लाइन पर ले लो, सबका लाइन पर ले लो, हमें तो बतवाए का। हाँ माई, सब लाइन पर हैं, तू बात करो, सभै सुनिहैं। हाँ, तब सुना भैया बनवारी, जौन मोटकी बा गदहिया ना, एक टहल नाई करत, कुल टहल हम्मा करक पड़ता है, कुल टहल हम्मा करक पड़ता है भैया। हमारे गठिया पिरात, करिहइयाँ पिरात, बाकी तब्बो काम करित है। अब भैया कनवारी सुन लियो, जौन तोहरे मेहररुआ दखिनहिया बा घुघुटहिया, उ खाब बनाए लेथी, अब अपने कुलिन घरे खाए लेत, हम्मा नाई पूछत। हाँ भैया, कनवारी सनवारी दोनों जने सुनो। बाप रे बाप, इतना हमरे महतारी के तकलीफ है, या दोनों तीनों डैनिया इतना दुख दिहे हैं। अम्मा परेशान न हो, हमार महतारी तू रो ना, रो ना, हम आइब तीनों जनी का भद्रा उतारब। पहले सुन लिया भैया, सुन लिया। आ जौन ललकी बाटे ललकी, ई गाय गोरू भैंस का देखभाल करती, खवात पियाती, आ दूधवा लगावत ही जवन, तवन आधी बाल्टी दूधवा वही पी लिया थी। एक लोटा दूध छोड़ा थी, आ वही में चार लोटा पानी नाय के तब घर में लावत थी। भैया, ये आज रोज सही मेर चलत है। अब हम बहुत दुखी है, हमार तबीयत तो खराब है। तो वही नाता बिटिया का बलवाए लेन भैया, तोहार बहिनिया आए बा। तो वहू का बड़ी सांसत है। हे माई, तू रोओ ना, रोओ ना माई, तीनों भाई मिलके तहरे लगे 10,000 रुपया भेज दीत है, 10,000। अच्छा है, जौन काम होई, तौन तू खर्चा किहो। अब बिट्टी का दइ दिहो, जौन काम लागी, तौन ओका दइ दिहो, रुपया दइ दिहो, सामान का काम लागी, वका दइ दिहो माई। अब तू रोओ ना, अब तीनों जनी बाटी, वह घर मा तीनों जनी रहा है, अब एक पैसा केउ ना पइहै, एक पैसा। हे हमार बच्चा, का बताई बिट्टी, आए जब से सारा काम घर का वह करत ही। और दखिनाई खवा बनावत ही त जो जाती ही हमार बिट्टी खा बुलावत, त दखिनैया कहत ही, "बना के धरे रही हो, कमा के लाए रही हो, का खाबू तू, का खाबू, तहर महतारी का खइहै?" ऐसा ऐसा भैया झनझनात ही, और खाब नाई देती हमार बिटिया। अब हम भूखा रह जाइत है भैया। बहुत बढ़िया माई, बहुत बढ़िया। लगे रह माई, लगे रह। तनी भर नून मिर्ची और लगा, तनी भर नून मिर्ची और लगा माई। अरे हिया देखो, बूढ़ा भतार काटा का। हाँ जीजी हाँ, ये तो ना झूठाई, बाप रे बाप, दादा रे दादा। मने खबा बनाई त सबसे पहले बूढ़ा का पूछी था कि अम्मा हो चलो खाई ले। अहे देखो, इतना बड़ा अपधुआ हमें लगावती बाटी है। अब बताओ ले हाल, हम दूध पीते नाहीं, हम दूध हमें हजमे नाहीं होत। अब कैसे बूढ़ा कहती कि आध बाल्टी दूध पी लिया थी, एक लोटा दूध, हम चार लोटा पानी ना के। अरे दादा, ये है मियार का, हम चार लोटा पानी ना के लाइत है, बूढ़ा का दीत है। हाँ भैया, हमरा बतिया ना विश्वास हुआ त कहा त तहरे दुल्हनियन का देई फोनवा, बतुआई लियो। हाँ, नहीं कहा भाई झूठे कहती। नाही माई, नाही, फोन न दियो, हम सब समझ गएन। ये तीनों डैनिया, ये तीनों डैनिया आज के बाद एक पैसा न पइहैं। और हम बहुत बढ़िया से खबर लेब तीनों जन का। अब मजा आई, अब हमरा भैया एक्का रुपया तीनों जनी का न देहैं। हमरा भैया लोग भर नीक है, हमें रुपया देहैं। हाँ भैया, हम बैठी रही थे, तहार बहने बैठी रही थी। न विश्वास हुआ था, वीडियो कॉलिंग कर ले, वीडियो कॉलिंग कर ले, देख लिया भैया, हम का अभी का। नाही माई नाही, बहुत हम जल्दी मा हन। अ तैका हम मोबाइल देखित नाई है, हम काने में लीड लगा हन, वही मा सुनित है। हमार दोनों हाथ चलत है, हम काम करित बाटे। अभी हम सत्यार नाही, जब सत्यार होब ना तब वीडियो कॉलिंग करब। अहे माई, जब बैंक में तोरे रुपया भेज देब ना तो तोका निकारे जाए के परी, तोका तकलीफ होई। माई सुन हमार बात ध्यान से, घिसियावन काका जात हैं, जात हैं घर का, त 5 किलो खजूर और 5 किलो काजू, 5 किलो बादाम और पाँच नरिवर का गोला, एका कुल देहे दीत है। तुहू अ बिट्टी खाइ लिहो, और एक्कहु दाना केहू के निगाहे मा ना आवे, केहू के देखायो ना, ना केहू के दियो। खजुरवा खाबो ना माई, त तोर खुनवा बाढ़ी और तोहरे जांगर होई। आ 10,000 रुपया बिट्टी के दइ दीत है, आ 5,000 रुपया तुहें दइ दीत है। बिट्टी का ऐसे दीत है 10,000 रुपया कि उनका घरों का खर्चा रहत है भाई, लड़के बच्चे हैं चार छह ठो, तो सबका देखिहैं, भलिहैं, संभरिहैं। बहुत बढ़िया हमार बच्चा, हमार पुतवा बहुत बढ़िया। अरे भैया, देखियो, नहीं कहो फोन ऑन के जनी करे तो हमार बुराई बतलाए, कहे बूढ़ा हमें परेशान करती तो उन्होंने बात मान लियो। भैया, नहीं तो, अरे भैया, कुछ कहो ना दुल्हनियन का ज्यादा, नहीं ये कहिए कि बूढ़ा चुगली की नहीं, तो हम नहीं जानित कि, ये नहीं चाहित कि दोनों जन के बीच में झगड़ा हुआ बेटा पतोह मा। अरे वाह, बहुत बढ़िया बूढ़ा चाल चलत ही, अपना तो नीक बनी जात ही। तनी बतुआ के ढंगा देखो जीजी, वहर झगड़ा लड़ावत ही, आ वहर यह कहत ही कि हम नाई चाहित कि दोनों जने के बीच झगड़ा हुआ है। हे माई, हम सब बात समझ गन, हम जान गन कि तुहें बहुत तकलीफ है। अब तू फोन रखो माई, हमें बहुत काम है। बस कल्हिये तोहरे लगे सामान और रुपया पहुँच जाई, और हम एका बताई दीत है कि एक्कहु रुपया और एक्को सामान केहू के दिहियो ना। ना देबा बच्चा, केहू ना देबा, हम ही और बिट्टी खा लेबा कुल सामान, ठीक बाटे भैया? ठीक है, हम बताइब तीनों जन का, आइब त हमरे महतारी से जान काम करावत ही, अपना गतही ऐसा सब बैठ बैठ सब जनी आराम करत ही। हे ललकी दखिनाही, अब पानी नकुना से ऊपर होइ गए, अब हमसे नाई बर्दाश्त है, अब हमसे नाई बर्दाश्त है, बहुत अति कइ डारी ये बूढ़ा और ये बूढ़ा के बिटिया। हाँ, अति तो कइ डारिन जीजी, बाकी अब करबू तो का करबू जीजी? एक मिनट रुक, कुछ हमें सोचे के मौका दे। ठीक है बिट्टी, हम ठीक ठाक से बतुआनन है ना। अरे माई, जितना हम तोका सिखाए रहे ना, वहू से चार जवा आगा तब बनाए चनाए के बढ़िया से कहानी सुनाई से भैया लोग का। अब हम 10,000 के मलकिन हो जाब, अब 5000 का मालकिन तू होइ जाबो माई। आ माई, जौन वे तू बतुआ दीवा ना कि भैया के दिमकवा में बसी जाई, बतिया बसी जाई कि तीनों भौजी माई बहिन कान के दुख दियत ही। एक मिनट रुका बूढ़ा भतार काटा, बिट्टी भतार काटा, तहरे दोनों जनी का खबर हम यही लागे ले लीत है।